हमार। ए दुलहिन, दुलहिनिया। का भा मम्मी, का बोलावत है? अरे, उन्हन के कपड़वा दे दे नहाए वाला, छोट मारे जौन पहिन के नहाइहीं। दुलहिनियन के बोलाए, तोहे नाय बोलाए हैं। अरे मम्मी, का भा? ई कपड़वा है, ये पहिरबू तू ना, नहाबी ना। अच्छा। हला छोटका, एका तू पहिन लू। अरे दीदियो के दे दे, दीदी तू न चलबू का नहाई? नाही, हम न जाबै। गाड़ी करे हो त कहे चली, ओसे उतर जाबै। कहाँ उतर जाबू? अपने घरे चली जाबै। का दीदी, रहतुन दुई चार दिन? देखी कपड़वा। ई कपड़ा पहिनही ये? ये नहीं कहे ते नहीं न पहिरही। बाप रे, कुल जनात रहे ई त। त का भवा, तू त और हमार माई बाप भई रहत हू। ए, तोहरे पीछे पड़ी हन कन्नी का। हाँ। दे, उ पहिने उ है, ओकर है, तू पहिने न, ये पहिन के पनिया में दीदी नहावे। जाबू त बतावा, तब धोती ही लागे निकार देई, तब आपन चली जाऊ। हाँ, हम बिदाई सिदाई दे देई, 5000वा याद बा, कहे रहे त दे देत ही, लेके जा तब। तब दे दे जाई। हाँ, ऐसे महीने में दो तीन दाई पहुँचे रहा करा, 15,000 महीनवा कैसे निकल जाए? हाँ, सही कहत ना, लेकिन अब की अबू 10 रुपया न देब। हाँ। बढ़िया त बा, का लखत हो? आई हऊ घर उजारे कि आई हऊ तू नैहर करे? तोहे 10 दाईं समझाइ दे, कौनो चीज मांगा जिन करा मुँह खोल के, ये ताना मेहना सुनबू। तोहे केतना कही था, हमरे ओरी से रहा करा, हमरे ओरी से रहा करा, लेकिन तू नहीं ओरी से बिजी रहत हू। तो का करी, उन्होंने ओरी से न बिजी रही थे। तू तो जात हू, अब हंडोला खटोला उड़ जाए, चली जाबू, रहब तो उन्होंने के लगे। तब धोती ओती तोहऊ दा, छोटकी भौजी दे, बड़की भौजी दे। कैसन सब अलगे अलगे देइहीं, एक्कै जने देइहीं हमरे घरे में। तू हमार माई नाई है ओ? नाही, तोहार माई है त हमहीं देवावत है न पतोहियन से। तू देवावत हो कि भौजी अपने आप कहे से चला हम दे देत है? भौजी दे जवन तवन भौजिये के कमाई देइत है ना, कि हम कमाई जाइत है, अलग से देबै? एक्कै जने देइहीं चाहे जवन ले जा। हमें तीन धोती चाहे, जैसे तू टिन्नी हो वैसे हमहू हई है। और सभी जैसे स्विमिंग पूल में नहाए महारानी। साड़ी ओड़ी लइके छोटका तू रेडी होइ गयू? अरे दीदी, दे देता ही साड़ी। हाँ, सही बा, तू दे देता हूँ, त हमहू का कराई देई? सब जनी का साड़िये देबै क्या? सब अलग अलग देइहीं। और कौन? हाँ, एक त अपने हिये बुआ हइन, देखबू, जो बुढ़िए बुआ हइन है, उनका हम सब अलग देई, अम्मा अलग देई, लड़कियन अलग देई, हमार से एक भतार सबसे मांगत हिन, हमरो से एक लड़कियन होइ जाई, उन्नो से मांगही। हाँ। आइ त गइन। कहाँ गई मम्मी? दीदी जात हूँ, बहुत याद आए, मिस you दीदी।